पछोरत हयू? हम तो पछोरे जातिन रहन। दुलहिन, बैठे बैठे हमार मना बहुत घबरात है, उबियात है, तो का करी? सोचन कुछ ना कुछ कमवे कर डाली, पतोहिया के हाथ बटवाए लेई, चौरा उरा पछोर डाली। जौन तुहे करे का चाही उ करबे नहीं करत है, और जौन नहीं करे का चाही ओका करत है बैठ के। और कौन कमवा करे का बाकी बा मोटका पतुआ? जेतना हमसे होए सके वो कमवा न करी। अरे ई कुल कमवा तुहे नहीं करे का है अम्मा, ई कुल कमवा करे खातिर हम तो बाटेन। होली होली आवत बाय, ओकरे बारे में तनको तुहे चिंता उंता बाय? खाली बिटिया बहिन के बियाह कई दिहे से तो छुट्टी नहीं मिल जात है, बहुत कुछ नियम होत है, माने का पड़त है ओका। बहिनी के बियाहे के बाद के पहिला होली है ससुरारी में, तो पहिला होली मनइहे न नैहरवा में कि ससुररिया में मनइहे? अरे उनके विदाई उदाई करवाए के लइबू अइबू कि नाही? दुलहिन, तू सहिए कहत है, लेकिन का करी, बाप बेटवा तो परदेस कमाए खातिर गए हैं, के नोइया बाय हमरे बिटिया का लावे के? तोहरे ससुर से कहे रहेन, वहू नहीं आए पइहें, बेटवा से कहेन, वहू नहीं आए पइहें, तो बिटिया का लावे के जाई? एकर मतलब बहिनी पहिला होली ससुरारी में मनइहे? अरे पहिला होली ससुरारी में मनावे सब सगुन माना जात है। हमहू तो पहिला होली अपने नैहरे में मनाए रहेन। खाली हमहिन नाही, जेतना बिटिया बहिन के बियाह शादी भय रहत है ना, सब पहिला होली नैहरे में मनावत हइन। बहुत कम बिटिया होत हइन जे ससुरारी में पहिला होली मनावत हइन। जब होलिका जरत है ना, तो नई दुलहिन का ससुरारी में नाही रहे का चाही। ऊ तो हमहू जानित हन, लेकिन का करी, हमरे केहू यहाँ हइये नाही है अनोइया। कौन उपाय करी जैसे बहिनी का बुलवाए लेई? अरे पटीदारी में जाए के कह दियो अम्मा, केहू बहिनी का जाए के लिवाए के लइके चला आवे। अटीदार पटीदार कब्बो केहू के भय हइन कि हमरे न होइहें? वे लोग खाली मजा लियत हइन, मजा। उनके कौन गर्ज पड़ा है कि हमरे बिटिया का आने जइहें? आखिर चार ठो बतिया बहिनी सुनिहें कि ना सुनिहें? उनके सास जेठान सब सुनइहें, कहिहें तोहरे नैहरा से केहू आने नाही आए पाइस, पहिला होली यही बितैबू। यह तो सब कहिहें कि बिटिया इतनी बोझ बनी रही कि एक बार बियाह कइके फिर झांके तक नाही केहू आइस, ले जाए का तो दूरे न है। जब इतना नियम नाही निभाए पाइबू, तो का करे बहिनी के बियाहवा करवावे गए रहिउ, कुंवारे बैठाए रहतिउ। देखो अम्मा, हमरे तोहरे कहे से कुछु नाही होते, समाज के मुंह नाही रोक पाइबू। समाज के भीतर रहे के बाय ना, तो समाज के नियम मान के चले का पड़ी। तब हमरे बिटिया का के लावे जाई? का हम महतारी होई के बिटिया के दुआरे जाई लावे खातिर? तब एक काम करो अम्मा, तू ना जाओ बहिनी के दुआरे, काहे कि तू बिटिया के महतारी हयू, हम तो जाए सकी थन ना, काहे कि हम बहिनी के भौजाई होई, ननद का लावे खातिर जाबे करब। मेहरारू लोग विदाई करवावे नाही जातिन, मर्द लोग जात हैं, चाहे चाचा जाएं, चाहे भतीजा जाएं, चाहे बाप जाएं, चाहे भाई जाएं। और जेकरे केहू नाही रहते, तो उ काव करी? नैहरवा में होली मनावे नाही आई? जात हन यही लागे बहिनी के सास से फोन कई के कह देइत हन कि हम बहिनी का आने आवत हन। का होई, तनी सा मनई हंसबे न करी? हंसे दियो, हंसे का होत है? बहिनी चार बात सुने से तो बच जइहें। खाना पीना बनाए दिहे हन अम्मा, जात हन यही लागे बहिनी के सास से बात कई के बहिनी का आन के लइके आइत हन आजे। तू खाए वाए के बर्तनवा रख दिहू, हमें अगोरियू ना, हम आए के बर्तनवा माजब। हम जात हन तनी साड़ी वाड़ी बदल लेई, अब निकर जाबे बहिनी का लावे। अब तनी आपे लोग बताओ बहिनी, जेकरे घर के मनई परदेस कमाए गए हिन, का ओकर बहिन बिटिया अपने नैहरे नाही अइहैं? आप लोग के का राय है? भैया बहिनी तनी कमेंट कइके बताओ जरा हमका, हमें जाए का चाही कि नाही जाए का चाही? बताओ, नइकी पतोहिया के भौजइया फोन किहे रही कि आवत बाटे पतोहिया का लेवे, और भाई हमरे कुछ तैयारियन नाही भय बाय। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। काहे बुलाई हो अम्मा, कुछु कहे का बाय? कहत हन छोटकी पतोहिया के भौजइया फोन किहे रही, कहत रही है अम्मा हम आवत हई अपने नंदिया का आने, तनी विदा कइ दिहू, काहे कि हमरे घर मा केहू मर्द बाटे नाही, सब गए हैं बहरे कमाए। अब पहिला होली है, होली बिटिया नैहरे मा मनावत हईन पहिला, यही से हम अपने नंद का आने आवत हई। ई का कहत हई अम्मा, छोटकी के भौजाई विदा करवावे आवत बा? अरे मेहरारू कब से विदा करवावे आवे लागिन दादा? उ तो हमहू जानी थन दुलहिन कि मर्द विदा करवाई के लइके जात है, मेहरारू नाही आवतिन विदा करवावे। लेकिन का करे, ओकर मजबूरी बाय, घर मा केहू मर्द बाटे नाही, सब लोग बहरे कमाए धमाए गए हैं, तो अपने नंदिया का विदा करवावे ना आवे। यही से वहू के बतिया हम मान गए, मिन्हा उन्हा नाही किहन। हम कहन ठीक बा, तू विदा करावे आओ, तब तक हम तैयारी वैयारी कर लियई। अरे मनई के मजबूरी समझे का चाही, ओका कौनो शौक नाही लाग बाय कि अपने नंद का आने आवे उनके ससुरारी मा। का होई गे दीदी, अम्मा का कहत हईन? अम्मा यह कहत हईन कि छोटकी के नैहरवा से आवत हईन आने, आज छोटकी के विदाई है, काहे कि पहिला होली तो नैहरे मा मनाई जाए ना, यही से ओका आने खातिर आवत हईन। अच्छा अच्छा, छोटकी आज अपने नैहरे जात हईन अम्मा, वैसे ओका के आने आवत है? छोटकी के भौजाई आवत बा आने खातिर। अरे हट, अरे हमरे ऊपर काहे भर्रात हयू? पिछुआ हम हयन बैठी। कहो अम्मा, हम ई का सुनीत हन? दीदी का कहत हईन? अंग्रेजी मा बोलत बा, जौन तोहरे नाही समझ मा आवत बा। मेहरारू लोग कहिया से आवे लागिन विदाई करावे अम्मा? अगर ऐसन बात है ना, तो हमहू अब से अपने भाई, भतीज, बाप का मिनहा कइ देउ, वह सब नाहीं हमें आने अइहैं। हमहू अपने भौजाई का, बहिन का बुलवाइ लेई, अब से वही सब हमार बिदाई करवाइ के लइके जइहैं। छोटकी के तो मजबूरी बा, ओकर भाई बाप बहरे कमात हइन, तब न भौजाई आवत बा आने खातिर। अउर तोहरे कौन मजबूरी बा? तोहर भाई बाप भौजाई सब तो खेते मा कमवे करत रहत हइन। अरे अम्मा, मझिलकी के तो पूरा खंदनो गउँवा मा रहत हइन, ये का जाने शहर के हाल। अरे जे परदेस कमाए जात है ना, उहे ना जानत है केतना मजबूरी तेका रहत है। जाए दियो अम्मा, मझिलकी के तो अइसन बोले के, हँसी मजाक करे के तो आदत है। अउर छोटकी के बिदाई करबू तो छूछे हाथे बिदाई करबू का? यही से तो तुहका बुलवाएन है ना कि तनी जाई के ठोकवा ओकवा छान दियो, जाए लगिहैं तो ओकरे सथवा दइ दियब। यतनी जल्दी कैसे छानिब अम्मा ठोकवा? ठोकवा छाने मा टाइम लागत है, तुहू का पता है। अउर तू कही हरिया वहरिया हम छान दियई, ई कोनो मुँह के कौर है कि उठाएन गप से मुँह मा डाल लिहन, होई गए? अगर अगवे से पता रहते तो रतिये रात छान के धई दियई। अब तू यही ताबड़तोड़ ठोकवा छाने का कहबू, तो हम ठोकवा छाने बैठब कि छोटकी के बिदाई के तैयारी करब? एक काम करो अम्मा, बजारी से दुइ तीन रकम के फल फ्रूट लइ लियो अउर लड्डू वड्डू लइ लियो, बोरिया रखा है, वही मा बाँध के दइ दियब। अउर मझिलकी तू जाए के जल्दी से पूड़ी बनाए दे, सब्जी बना बाटे, उनके भौजाई आवत हइन, तनी उन्हों का खवावे पियावे का पड़ी कि नाहीं पड़ी? दीदी हो, पुड़िया खाली छोटकी के भौजाइन भरे के बनी कि हमहू सबके लिए बनी? काहे, हमरे सबके लिए दाल भात सब्जी नाहीं बना बाय? अरे केहू दुआरे पर हित नात आवत है तो वही भरे का बनावा जात है कि अपनो सबके दाँव वही मा लगावा जात है? बड़की जेतना कहत बा ओतने भर कर, सब जगह ही आपन बेवत ना बनावा करो। अम्मा हो, तब तक तू जाए के बजरिया से मिठाई है, फल है, साड़ी वाड़ी है, कुल लइके आओ। हम जाई छोटकी के लिए कुछ चूरा भेली, कोछे के चाउर, इहो कुल के तो तैयारी करे का पड़ी। हाँ हाँ दुलहिन, तैयारी तो करहिन का है, चलो फटाफट तैयारी करा जाई। अरे घरा मा केहू बाय? अम्मा, ए अम्मा। आई गयू दुलहिन। गोड़ लागत हई अम्मा। खुश रहो दुलहिन, खुश रहो। दुलहिन, आवे मा कोनो दिक्कत परेशानी तो नाहीं भय? दिक्कत परेशानी तो नाहीं भय अम्मा, लेकिन खिसेही जरूर हमें लागत बाय कि हम मेहरारू होई के आई अपने नंद के ससुरारी, नंद के बिदाई करावे। अरे दुलहिन, तोहरे नंद के घर हुए तो तोहरो तो घर हुए, एमा खिसेही वाली कौन बात है? बियाहे के बाद अब तो आवाजाही लागिन रही। खिसेही ऐसे लागत बाय कि अब्बे तोहरे अटीदार पटीदार, गाँव के मनई, अड़ोसी पड़ोसी, टोला मोहल्ला के सब देखिहैं तो यह कहिहैं कि हो देखो बहिनी मेहरारू होई के आए हैं आने, लागत है एकरे भाई भतीज केहू नाहीं बाटिन का? तो का हम सबसे कहत चलब कि हमरे का मजबूरी बा, का मजबूरी नाहीं बा? तुहसे तो हम अगवे फोनवा पर बताए चुकेन हैं कि हमार ससुर मनसेधू बाहर कमाए गए हैं, यही से वे लोग बिदाई करावे नाहीं आए सकिहैं। तब्बे तो मेहरारू होई के हम आए हैं अपने नंद के बिदाई करवावे। जानत हयू अम्मा, हमरे सास के पटीदारी मा जेठानी के लड़का बाटिन, अब्बे का वे लोग आने नाहीं आए सकतिन? लेकिन वे लोग नाहीं अइहैं, काहे कि जौन हमरे बहिनी के बियाहवा हियाँ होई गए है, वे लोग चाहते नाहीं रहिन कि हमरे बहिनी के बियाह हुए। अटीदारी पटीदारी केकर होत हइन, जौन तोहर पटीदार होइबे करिहैं? और काहे वे लोग तोहरे नंदिया का आने अइहैं? वे लोग का कहे से अच्छा तुहिन चली आयु ना, बहुत बढ़िया किहू। अच्छा अम्मा, अब तनी जल्दी से हमरे बहिनिया के बिदैया कइ देतिउ, काहे कि सास का अकेले छोड़ के आए हैं, घर मा केहू बाय वाय नाहीं। अच्छा ठीक बा दुलहिन, तब तक तू भीतर चल के खाओ पियो, हम जाई देखी हमार पतोहिया तैयार भय कि नाहीं। नाहीं अम्मा, हम खाब वाब नाहीं। अरे दुलहिन, तू काहे नाहीं हमरे दुआरिया पे खाबू हो? का तू बिटिया के महतारी हो, जौन हमरे दुआरी पे नाहीं खाबू? अरे तू भौजाई हो, तू तो खाबे करबू। आओ चलो, हमार पतोहिया पूड़ी तरकारी बनाए हइन, चल के खाए लियो तो, वही लागे बिदाई कराई के लइके जायू। ठीक है अम्मा, जैस तू कहो। ई का बोरिया मा बाँधत छोड़त हयू दीदी? एमा मिठाई बाय, साड़ी बाय, कोछा के चाउर बाय, फल बाय, लड्डू बाय। अपने नैहरवा मा जाबू, अटीदारी पटीदारी के हियाँ, सखी सहेली के हियाँ, तो कुछ देबू कि नाहीं देबू? इतना बढ़िया हम परिवार पाए हन दीदी कि जाए के मना तनिको हमार नाहीं करत रहा, लेकिन का करी, नियम है तो चलिन जाइत हन, नाहीं तो होलिया यहीं मनाइत। ससुरारी मा पहिला होली दुलहिन का नाहीं मनावे का चाही। हमहू बियहवा कइके नई नई आए रहेन ना, तो हमरो मना नाहीं जाए का कहत रहा, लेकिन का किया जाए सकत है, जो नियम है, रीति रिवाज है, ओका तो मान के चलहिन का पड़ी। का रे छोटकी, पतुआ जब नैहरे जात हइन तो केतनी खुश रहत हइन कि हम नैहरे जात हई, हम नैहरे जात हई, और तुहका नैहरे जाए के पड़त है तो दुखी होत हई, यहीं रहबे रहिउ का? सब तोहरे निहाइत नाहीं है मझिलकी, जेका अपने ससुरार से लगाव रहत है ना, उ तो दुखी होइबे करी। ई कहा छोटकी, तू इतनी भाग्यशाली बाटिउ कि इतनी अच्छी भौजाई पाए हउ, नाहीं तो आजकल भौजाई का देखबे करत हउ, ननद का फूटी आँख ही नाहीं देख पउतिन। जौन काम तोहरे भाई बाप का करे के चाहत रहा, तौन काम तोहर भौजाई करत बाय, एसे बढ़ के और का होइ सकत है? ऊ तो हइये है दीदी, हमार भौजाई हमें बहुत मानत हइन। यह कुल देख के तो हमरे अटीदारी पटीदारी सब जरत हइन। वे लोग के पतोहिया अपने नंद का फूटी आँखी नाहीं देख सकतीन, और हमार भौजाई हमें बिटिया के निहायत मानत हइन, यही से वे लोग देख के जरत हइन। खाली दुख ई बात के होत बाय कि अपने ससुरार में अपने जेठानी लोग के संगे होली नाहीं मनाए पावत हई। अरे, होली मनावे के पूरा जिंदगिया पड़ा बाय। अब की बार अपने भौजाई के संगे होली मनाई लियो, अगली बार से तो यहीं होली मनइबे करबू। अरे, केतनी देर तोहरे लोग सजे संवरे बांधे छोरे में लगाए दियत हयू। हुआँ ओकर भौजाई अकतान है, ओकर सास अकेलिन बाटिन हुआँ घरा मा। अम्मा, सब समनवा धई के बोरिया बांध दिहे हन, कोछवा के चौरवा भुलाए गए रहन, तो वह खोल के फिन बांधत रहन। अच्छा, अब ज्यादा देरिया ना करो, उ मेहरारू है, वहू का तो डर लागे लई जात, मद रहत है, संझा होई जात है, तब्बो लइके चला जात है। मेहरारू जात का जल्दी जल्दी घरे पहुँचे का चाही। नाही अम्मा, तू ठीके कहत हू, मेहरारू का चारों ओर से डर रहत है। अब कुल होई गए बा, अब देरी नाही होए, जल्दी से बिदैया कई दियो। बहिनी, तैयार होई गयू, अब जल्दी चलो, देरी ना करो, जातो तो टाइम लागी। बस होई गए दुलहिन, होई गए। ये बोरिवा बांधे में जौन देरी भे, नाही तो हम खुदे नाही तोहरे लोग का रोकिब। लियो अम्मा, कुल तैयारी होई गए। ला बहिनी, बोरिवा हमरे मुड़वा पर उठाए दियो, तू का करे लिहे बाटियो? अब तनी तुहू आवा जावा किहू भौजी, ई तो अपने नंद के विदाई न करवावे का होत तो तोहार दर्शनो न मिलते। नाही बहिनी, आइब आइब, लेकिन अब की अकेले नाही आइब, इनके भैया के साथे आइब। आ चलो बहिनी, बड़ी देर होई गए। अच्छा अम्मा, गोड़ लागत हई। खुश रहो दुलहिन, खुश रहो। और दीदी, तोहरो गोड़ लागत हई। हमार आशीर्वाद तोहरे साथे हरदम रही छोटकी। हमरे गोड़े ओड़े नाही लागे के बाय छोटकी, तू हमें अकवार दे दे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।